हे देखा, दुपहरिया ल सोई हैं, काम धंधा ना होए। पतोहिया, हे पतोहिया। हाँ अम्मा। आज रचिक बदरी का देख लहू, दुआरे आइके सोइ गई हऊ। अरे अम्मा, पेट दुखात रहा, केहू रहा ना, कहे आज यहीं लेट जाई तनी। काम धंधा ना होए? बहुत पेट दुखात रहा अम्मा। पेट दुखाता। अबे तीसरे चौथा महीना लाग बा, तोहार ई हाल बाटे, जब नौवा लागे का हाल होए? सोचत ही अम्मा, अपन बहनिया बोलाए ली। बहनिया अपन का करे बोलाए लेबू? जब इतना तकलीफ होता, कहा अपने बिटिया बोलाए देई। हमार बिटिया आए जाए, अपन आरामौ रहे तोहैं, हमरौ तनी बोले वाला चले लागे। का करी, दीदी के परेशान करिहैं अम्मा? हमार बहनिया आए जाए तो कुल काम करी ना। हाँ, काहे ना आए? हमार बिटिया आए जाए, तोहर फाट जाए ना, तोहैं साड़ी देक पड़े, कौनो चीन्ह देक पड़े। हमरे बिटिया से तोहर मूड़ पिरान रहत है। ऐसे काहे कहलू अम्मा? ऐसन थोड़न कौनो बात बा। ऐसन नाई बात बा त बोलाए ले न तब। त हमार बहनिया आइ जाई त का हो जाई अम्मा? हाँ, तो बहनिया के बोलाए ले। कायदे से रहे, यहीं आके उड़नबाज चिरई न रहे। लवंडन संगे उड़े, एक मिली आई रही, नेकुरा कटाई गई। तुहैं त हमार कुल बहिन उहे लगत ही न अम्मा खाली। हाँ, और का लगी ही? तो फोन कइ दे अपने नैहरे बोलाए ले। और का नौकर थोड़ो लागे हन। मोबाइलिया लेके ना आई अम्मा, अब घर में चलत ही, फोनवा कइ देत। हाँ, कइ दे जा, बोलाए ले जल्दी से आवई। काम धंधा करबू कि सोई हऊ? तीसरे महीना जू जू भई हऊ है। हमहू सबे एक टाइम रहा लड़किया होवाए है, इतना ना जू जू भई रहे। चली गईन बिस्तरा बूढ़ा मोर हईन। उठ के चली गईन। बूढ़ा थबई किहिन इनकर धोवई बिदे। अन्नी कैसे बिटिया के जनम लइ लिहिन। हे अम्मा, हे अम्मा, कहतिन तो फोनवा लगा दी, तापे बतिया लेतिन। हम का करे बतियाई? तोरे नैहरे फैहरे हम नाई बतियाई चाहित, लगाई के बतियो। अरे आप बतिये तो तनी बतियावत रही ना, कहीं उनकर सास बुलावत। घंटा सास बुलावता, हमार बस चले तो उन्हन के अपने दुआरे खड़ा न होई देई, सास बुलावता। अच्छा अम्मा, काहे इतना जरत हो हमरे नैहरे वालन के देख के? जरब ना, नैहरे वाले तोहरे का देहन, इतनी गर्मी में कहि दे एसी लगवाई दे। अब कुल नैहरवे वाले देखिहैं। अब कहि दू, जौन तोहार बहिन आए, सूट फूट लेके आए। बतिया ले, तुम लगाए दे। हम ना बतियाब, आपन वही बतिया। अपने भैया के कहे छोड़ दे ने, वो तो बल्लास घूमत रहत है। हेलो, हाँ नमस्ते भैया। हाँ, ई कहत रहली छोटकी के पेपर ओपर तो होइ गयल होई, खलिए बैठल होई, तो तनी भेज देता ना हमरे किहाँ। अब कहि दू, 2 किलो मीठा लेके अइहीं, छुच्छे जिन अइहीं। अरे, हमार सास बोलत हिन, ना जनता। बड़ी गर्मी बा। चलो ठीक है, ठीक है, लाखों के पहुँचा दो तनी ने। आ सूट लेके अइहीं, इना टाइट टाइट पहिन ले, पूरा अंग झलकै, का पहिने हईन। छोटकी से कह दिया भैया, तनी सूट ले ले एक दुई ठे। चला ठीक, ठीक भैया, नमस्ते। करतबी होती न इनकर बहिन, त हमहू कही था, आवई रहई। कुल अच्छा, जांगर अम्मा, ई चट्टीन। बताओ मैं, कौनो इज्जत उज्जत हो कि ना? मतलब, ओकी मीठा खातिर बोलत हिन, ना लेके हाँ, तो आई? तोहार भाई लेके आवत है, अगली नाइत कहा बिसर गए, दुकान ही ना खुली रही। हम कही, यहाँ दैया याद दिलाई देई। कहा मीठा पानी लेके आवत है तोहार भाई? कहत हन, "का कमात ही?" तब जाए लागत हन, त का विदाई के उम्मीद रखत हन? मतलब अम्मा, ये कुल कहबू तू? आवत हन न लइके? देखब का लइके आवत हन, लेके देखी थन ना। अउ का ना, छोटकी के लगे सूट उट ढेर ना बा, जींस टॉप पहिन के काहे आई। जींस टॉप पहिने त हम अपने घर में ना रखब। अच्छा अम्मा, वो तो कपड़ा होला ने। पहिन ले तोहू, काहे नाई पहिने हऊ? तोहू पहिन के घूमा ना। नैहरे में तो उड़ता ही रहू। हाँ, अम्मा सही पकड़ू, पहिले हमहू खूब पहिनत रहली। खूब पहिनत रहली। जा बनौबू चनौबू, भाई आवत तहार। हाँ, बनावत है, लेकिन गुस्सा हमार बिटिया दमाद अइहीं त एकर रेस फाट जाए, जर जाए ना, दाल भात उसुन के धई दे। अब देखब आज का छानत हू। सादा ही सादा बनाऊ, आज सनिचर खिचड़ी नाई दे। खिचड़ी का अम्मा, पनीरवा फ्रिजिया में रखल है ना। बा, पनीर आई गया बा, भतारे से मंगाई लिहू। पहिले जानत रहू का, त का पूछत हऊ कि बहिनी एक बोलाई ले क्या? नेवता तो तू पहिले के दई भई हऊ, आऊ पनीर बने। पनीरिया फ्रिज में रखल, बना देते, पूड़ी छान देते। हाँ, जा छाना, गर्मी में खाए कुल हैजा होई, कुल मिला के जा। गाड़ बहाई। बनावा बैठ के बूढ़ा तू। एके बेना नाई पाऊ नैहरे। अंगना में हमार बेटवा बैठा, एके बेना तक नाई, नाई ने सभी। का जनी क्या करत रहीन। गर्मी के मारा मरी जात ही है। बेना होत त कही था डोलाई, का जनी काउ लाई चली आई हैं। फूँक देई जरा जाई, अपने बिदा पनीर। हमार बिटिया दमाद अइहीं त खिचड़ी नाई देइहीं, दाल भात नाई देइहीं। अउ इनकर भाई आवत त पनीर मंगाइ लेहिन भतारे से। ओइसे हमार बटउए फूँकइ ले आए बा। आवत त जात हन, हमें लागत छेनवइ लेहे अहिन। हाँ द। अम्मा नमस्ते। खुश रह बिटिया। हाँ, हाँ, जुड़ा। अउर बेटवा? ठीक बा। ठीक बा ना? हाँ। हाँ, आराम से बैठ जा। अरे भैया, आइ गया? आइ गए। आइ गया पनीरिया चूरी। दैत खाइ ले। तनी हाथ किनारवा बैठ, अम्मा के पीछे के बैठे, ऐसे सही से बैठ, सीधे अम्मा के लौके। हाँ, सही बैठे, ऐसे। ला, छेना ओना लियाई हन। की हाल चाल, ठीक बा? हाँ बहनी, ठीक। लल छेनवा जो लइके आओ। जो पानी लिया के दे, छेनवा निकार। बड़ा गरमाता। गरमाता? गरमात त हमहू सबे क बहुत बा। सोचत हई जौन कुलरिया तू देहे रहा अपने बहिनिया के, उहे चलाइ देई। उ त बाँट बाँट नाई रहा त नाई दिया रहा। कहिए तोहरे से काटत है। का अम्मा, मतलब दुआरे पहुँचतो देरी ना। अरे तनका इतना गरमाता त हमरे सबके नाई गरमाता, तो अब तोहरे बहिनी के नाई गरमाता, एक देहे जाया कूलर। चला जौनपुरवा से लई देई 6500 का है, ज्यादा नाई। 6500 जना गाड़े अही, 3 किलोमीटर से पैदल आवत अही गर्मे न। और का, हमसे पैदल आए हैं। छेनवा? कैसन छेना? मीठा उठा नाई लिया आया? शनिचर के मछली शहर बंद रहत है, दुकान कुल बंद रहिन। देखू, कहत रहू हमार भाई का लइके ना अउतै। जा, घर में गुड़ धरा बा, लइके आवा सरा सरा। चुटिया हिये लिया, जौन कुल चुटिया परी है। सादे पानी पियाई दे, हम त आए रहे छोड़े, हम छोड़ के जात ही। तब जा। कपारे तू सब गजब आहू। पनिया पी लेवा बा। जाए दे, तू का पानी पियउबू? अरे। कहाँ से कबऊ बा? चला बेटवा, तब जा। ए भैया, रुका, पनिया ले आवत हई। जाता। कहत रहे हम ना जाबे, लेकिन जबरी सब ढकेल के भेजन कि जो छोड़ आओ। आई है छोड़ाई। एका सहूर नाई सिखाया है। ई जब आवत है तब इहे जींस ही चाड़ के आवत है। एकरे और कपड़ा नाई ने? और कपड़ा बा, टेलर दे रहे सिए भी ने, जब दुइ ठो सूट नाई सिए हन, कहन 2 दिन बाद देब त का करी? हाँ, बड़ा सावधान रह, बड़की साया बहिनी के बैठाई ली है। हाँ, चढ़ के आओ लड़त की, नगद लागे तब। जई बहिन हईन तोहर कुल ऐसे ही हईन। 70 भतारे सेट हईन कुल। देखा तोहर से एक नकुरा न कटवावई, हम त ई टेंशन में हई। बाबू कह दे खेदई, 14-15 साल भइन खेदई। इहो बियाह लाए भाई, कई ना उतना काहे न? होए जब होई के रहे। कहो अम्मा, तू काहे हरदम हमरी बहिनियन के पीछे? अरे तोका कहे रहे ना, एका कह दे सूट पहिन के आए, हमरे गाँव के लवंडन नगद नाई हन। देख फिन चाड़ के चली आई। अरे तो ठीक है, अम्मा न का बा लड़की है। फ्रिज के पानी पी लहो, देह त नाई है, लेकिन हमरे एकई पतोह पाए रही। ठीक बाटे, फ्रिज के पी लेब, लेकिन इतना नगद गिलास हम पीबो न। तोहर बहिनिये त माजे बा। जाए दे, हम जात हई ने। का रे फुहरी, ऐसे बर्तन मजात है? ये पानी पी ले, तब जा। केथा लाई गिलसवा बा? चला, हम जात हई, पाला गे। जा, जा। दीदी, का लाग बा गिलसिया में? गर्मी रहल ना, सब ना सुखाई गेल होई। जाई? और का? लेउचा लेबा का? ऊपर से पी ले भैया। पी ले, पी ले, फ्रिज वैसे तोहरे हियाँ ना होए। हमरे हियाँ फ्रिज बा डबल डोर का। छोटकी पतोह मार पाए रही। मिले, बिदाइयो न मिले लागत। जात ही अच्छा। हाँ, त हमें बोल ले देवा करा। हम घरे जात ही। जाता कहन के रोके तो हई। कई ना कई भैया जाता ही, जाता ही। पा लागी। कुछ देबो ना अम्मा भैया। हाँ, चला, जिए। खुश रह, कमा धमा, बहिनी खिए मीठा लियावा, जब अउबा तब ऐसे छुच्छे हाथे चला अउबा। अच्छा, छुच्छे हाथे भेज दियो। हाँ, काउ लइके आए जौन दई देई। अरे, 100-50 धर दियो तू ना। हाँ, 100-50 धर देब, घंटा धर देब, 100-50। तरसत रहे ना छोट। हे ही का करे बैठी बाटई? लिया के जा भीतर, ऐसी बर्तन वर्तन मजबउतू काहे न? मतलब अम्मा, आवतो देरी ना, ई काम पे लग जाए। अरे केथा भी ना आइबे त बर्तन नहीं चूल्हा करे, मजहिन धोवई। हाँ तो ठीक है, तनी आज आराम कर ले, बिहान से करबे करी। जो कर रे, हेका जींस फींस कुल उतार, प्लाजो पहिन ले, ढील ढील जौन रहत है, उठाए कछार मार के माज फटाफट। देख तोर बहिन लबर लबर करे बे, कुल कन्नी कैसन। या लबलबाए बे, कुल बढ़िया से माज। जींसो भेजबू का? अच्छा, एकर मुँहउ बड़ा तेज चलत है। अउ हमरे सामने चले ना त ऐसे धई कूच देबई। अरे अम्मा, लड़का कैसे तो बोला? लड़किया हो त का बोलाई लिहू? काम कर जो, अंदर भीतर जो, लिए जो एका। चला दीदी। चल बहिनी। आई गई हैं हमरे कपारे पे चुरई बिदा। अब एतना एतना खइहीं, उड़हीं ही। और जहाँ बहरे निकलिन, आमे के तरे ओरे गइन, तहाँ इनकर गोड़ काटे, इनकर पौली काट के गौखा में धरे। बड़की आइन, हमरे बिटिया के नाय बोलाइन। हमार बिटिया आवत त धोती लेत, साड़ी लेत, एक आध कौनो चीज लेत, इन्हन के जरि जात ना। अपने बहिनी के बोलाइ लेहे बा। इनकर बहिन बड़की आई बा, जेतना करे ना, ओसे ज्यादा खाए और लइके कुल जाए। अब दुनो मिली कानी फूसी करिहीं। अब चाय बनाइ के लइ आवा हमई। खूब अदरक वाली, कही तोहार बहिनिया बनवइ, देखी का सहूर बा ओकरे। रुक, रुक छोटकी। हाँ दीदी। ई बताओ, हम तोके कहले रहली है कि सूट सलवार ढंग के पहिन के आए, भैया से कहवले रहली है, ती का पहिन के चली आए है? हम जींस टॉप घरे पहिनी थे, उहे पहिन ले है। उहे वहाँ पहिन लियो ना, लेकिन यहाँ तुम्हें बतौले रहली ना, हमरे बूढ़ा के देखलू है ना, उ तो सुनौनी है ना। ई गाँव हो, बढ़िया देहात है ई। ई शहर ना कि शहर में रहलू जींस पहिन के चाहे जैसे रहा। ठीक बा दीदी। और सुना, ज्यादा लवंडन के पीछे मत रहा ना, बागी में जाया, ठीक ना? और जितना काम कहब उतना काम पूरा कर नहीं है। ठीक। यही नाते हम अपने ननदिया के ना बुलौली, हमार बुढ़िया कहत रहल बुलावे के, लेकिन वो इतनी ललचाई है, एकदम दिमाग खराब कर देले अवेले त। कपड़ा उपड़ा तनी ढंग के पहिन के और सही से रहा, ठीक है? और लड़कन के पीछे एकदम मत, अगर हम कुछ सुन लेली, जैसे ओकरे दाँ सुनले रहली है, हमार अम्मा के बहुत सुनौले रहनी हमके, और वैसे कैलहू रहली है, और तैं ऐसे मत करे, ठीक है? ठीक बा। हाँ, ठीक है, चल। ए छोटकी। हाँ दीदी। ई का करत रहे तैं? टॉप बदलत रहे। वहू से डेंजर पहिन लिहे। का भा? का भा? का बन तोके समझौली है ना? अच्छा नाहीं लागता? सूट ना लेके आली एक्को? नहीं। सही, यही नाते हमार बुढ़िया सुनावेले। और तोहरे लोगन के नाते हम हरदम सुनीला। कौनो चीज तोहरे लोगन के का, तोहरे लोगन सुनता है ना। कहले रहली सूट धइ लिहा, और ओनहु से कहले रहली तो ओनहु कुल जाना है, तबो अनजान बनल रहा ना। अच्छा सुन, चाय बनाव कानी, अम्मा तनी चाय बना ठीक बा, बनवत ही। हाँ, चल, वो रसोइया बा। चला बताई कहाँ बनी, चला, बैठा ही। हाँ, वो टोप ला ला। हाँ, देखा, हाय देखा कप बा, अम्मा यही कप में चाय पियत हिन, ठीक है? हाय देखा छन्नी बा, ठीक? ऐसे छान के और बढ़िया से चाय बनाया और हाँ, बनाए के अच्छे से अम्मा के दे दे ना। हाँ, दे दिया, लेकिन सुना, अदरक तनी बढ़ाए के, चीनी तनी हल्का, ठीक? अच्छा, अदरक बढ़ाए के और चीनी हल्का। हाँ, अदरक चटक रहे के चाही, चीनी कम रहे के चाही। ठीक बा। उहे चाय अम्मा पियत हिन, ठीक है ना? ठीक। अब बना के जल्दी से दे दा अम्मा के, तब तक हम दूसर काम कर ली। ठीक बा। ई बुढ़िया ने परेशान कर दे, चाय बनाई दे, हो बनाई दे। अब बूढ़ा के हम चाय बनाई, चाहिए पकाता, हो जाए तब दे ई बूढ़ा के। कहाँ गए रे मरिए? चहिया लइके आव। एक मिली रही ना तबई भले रहा। ले। ई चाय बनाए हऊ? दीदी, कहीं चीनी ज्यादा डाल दू, आधी कम डालू, डाल दे हम। झोंक दिहू, बोलावा अपने दीदी के त, ई चाय हम न पियम। वैसे ही हमरे शुगर के बीमारी बा, तू मार नेबू का? पतोहिया? का भय अम्मा? का भय अम्मा? हमें मारे पे लाग हइन। हमरे वैसे ही शुगर के बीमारी बा, एक बाल्टी चीनी नाई दिहे हइन ओही में। कहत ही दीदी कहीं चीनी ज्यादा डालू, अदरक कम डालू। करे, हम तोसे कहे अदरक बढ़ाए दिए, चीनी कम डारे, त ते कहत है चीनी। हे भगवान, काउ लई चली आऊ बवाली? एका का बोलाई लेहे हऊ? दीदी हो, चीनिया ज्यादा चला गवा है। तो हम तोसे कहे रहे ना चीनी कम कहे, अदरक ज्यादा। इतना चीनी डाले रहे। एक कपे में इतना चीनी नहीं त का हाल होए? बहिन बोलाइ लीन, हमार बिटिया आई होतइ तबहु किसिम किसिम क हमार बिटिया खाना बनवत है। कहत अम्मी क्या खाबू? कबहु ढोकला। चले, ठीक है। ठीक है, जो फिर से बनाऊ। चल हम बताइए फिर। कैसन दन पे दन ई टॉप बदलता, जींसवा नाई बदलता। सूट ना लाइली अम्मा, उहे कुल लेके। साड़ी पहिने आई दे, सूट ना लिया आई बता। साड़ी एको घंटा न संभार पाई। एको घंटा न संभार पाए, पापा के परी है। जा चाय बनवा, अउ हे घूंघटवा हेंगेल करे रहा करा। ऐसे कह के रही अम्मा? हाँ, ऐसे ही आन्हर होइके चला करा, ऐसे, ऐसे। हाँ। कहूँ गिर जाब, लड़ जाब ना। तो बढ़िया रहे ना, टांग टूट जाए, बैठा खिया चले, जुबनियत ना चले। एके बिटिया लिया आई है इन घोड़ा एस, कौनो करसी के न कामे के, उबियवाई न आए बा। अब जल्दी से चाय बनाई के लिया, हम सोवत ही तब से। एक तो छिनारी के दुनिया भरे गर्मी, एकदम जीव उबियाइ गया। बुढ़ऊ हमार रहा होतेन तब ऊ कैसे काट लेइत, हौंकतेन। अब अकेले नाय कटत गर्मी, अपने त हन परदेस में, एसी ओसी लागई होई, टैंकर पे रहत हन त। अब का जनी, जल्दी से लइके आव। चली फिर से बनाई, हमही बनाइ के दे दिए होई तो एक एको काम कहा तो कह ना सकत सही से। कहली है कि चीनी कम कइ दिए, अदरक ढेर, तो अदरक कम कइ के चीनी हे दीदी, हम चाय बनाई दी क्या? अबहिन एकदम बनाइ के ना अगवा डालू है, चहिया बनाइ दी का? तोहसे काव कहले रहली है? तहार बूढ़ा ना खड़ूस हईन, कैसे ओकरे संगे रहत हू? हम ऐसे रहित है, लेकिन उ खड़ूस हईन, ठीक हम मानत है, तोहार गलती ना। तू हम का कहले रहली कि चीनी कम, अदरक ज्यादा किहू। तू एक कढ़ैया चीनी भर दिहू, अदरक हेतनी डार दिहू। इतना अदरक डाले रहे। एक कप चाय में हेतना चीनी पड़त है, हैं? जा रहा, हम बनाइ के दे दे। इतना डारे रहे। जा, अबहिन तोहरे समझ में ना आत है ना, ससुरे जइबू तब तुहूँ के समझ में आई सास कैसन होथिन। हमार सास तो इतना के पटाई गईनी। चहियो खौल जाए तब दे। दीदी, तहार सास ऐसन है ना, हमार सास मिली ना, फूक देब जर जइहीं। उ समय बताई बहिनी, बियाह के पहले सब उड़ाला, आ जब जाला ससुरे ना तो सब ऐसे होइ जाला। काहे से जब तक कुटवा पहाड़ ना देखत तब तक सोचल हमही बहुत बड़ा है, लेकिन जब देख लेला ना तो ढील होइ जाला। ऐसे तुहूँ होइ जइबू, ठीक हो? ठीक बा। हाँ, आलिन ज्ञान देवे। बियाह होइ जाए तब समझ में आई ससुरे सास लोग कैसन रहथिन। खौल त गयल बा, दे दी उतार के। चली चहिया दे दी अम्मा के। अम्मा, है चहिया। चला अम्मा के चहिया त आई। ऐसन कहा तू अम्मा, जैसे तोके हम बनाए के देबे ना करी। अरे इतने में खाई होई भई होई थम। जरा तो जुड़ाई दे तब पिया। अच्छा अम्मा, एक अच्छा, ई बात बताओ। कही? तै बाद में कहे, पहले हमार बात सुन। केथा बिदा ओका लियाई के आई है, आखिर काम करे बिदा ना? अम्मा, गलती होई गइल ही। अरे, लड़का गलती का होई गया? जब एक है उ चाय नाई बनाई पावत त जिंदगी में, त और का कई पाए? लड़का ह अम्मा, तनी गलती होई जाले सबसे। अबहिन तो सीखत ही, सीखत ऐसे तो हूँ आई रहू, पिसान साने के दई जाए त मड़गील कई देत रहू, जैसे उल्टा बने। आपन भुलाई गयू? तो उहो अम्मा लड़का हम उहे लड़किया हवाई। तो तू सब लड़के ही हो तो अपने नैहरे में रह के माई के दूध पियत जा, ससुरे में जिन आवा। भतारे के लगे सोवई बिदे क्यों न लड़किया रहे? लड़किया हवावा भी ना लड़किया भई रही ही। अब हाँ कही दे भतारे के लगे सोए में गर्मी ठंडी न देखी ही, घुसुर जइही दोपहरिया में, तब ना लड़किया रहबू। सबकर उमर समय होत है। हाँ, उमर समय होत है। अब वहाँ लवंडन में चली जाए ना, तब देखा। उ बहिन हमार अइसन ना बाय। नाही, नाही बा। हाँ, मानत ही काम काज में तनी से परेशान होइ जाले लड़िका ना। का बोलाइलू जब काम काज नाही करे के रहा हो का त? कहत रहे ना हमरे बिटिया के बोलावे दे। कजनी के था बिन बोलाइलिन, खाली खाए हौदी हौदी भरे का। दिन भर देखब कुरकुरे, चिप्स, ई ऊ चापत रहे। वही भीतर है भीतर। अब आई बाइन नाश करई। मतलब खाओ पिए खातिर अम्मा ऐसे बोलबो कि तू? हाँ, अम्मा के लाठी से मरबू का? बोलब त। मलकिन थमई लिए लिए थमईन धरत ही। और चोराई चोराई धई लेबू, अंदर ही अंदर चापत तो हूँ तोहर बहिनेव। अम्मा मोय मोय। तो तू खा लेवल कर अम्मा ओइमे से। हाँ, हमें ई कुल ना जमत बहरे के चीज, किडनी ना खराब करब आपन। तोहइन सबे खाई अंडे के बन चीज, हमरे नाय मन भावत। अच्छा बतावा, आज साँझे का बनवाई ओसे? का बनवाबू? दुपहरिये खाना मिलबे नाय किहा, संझा का बनवाई ओसे? ओसी अगर कुछ बनवावे के होय, त जहर बनवावा, जहर। बहुत बढ़िया जहर बनाए, सब जने खाई साथे सोई जाऊ, हमें जिन दिहू। पहले तू खाई लिहू, तब ओका दई दिहू और सोई जाऊ लैनिये से। आ कह दे जहरई बनवाई। कहाँ गई है बोलाऊ त? कहाँ उड़ता? होई कहूँ घरा में, कहाँ जाई, बाहरों त ना गइल जब हाँ, से। बहरवा ना आइए। आ देखा, वाह देखा, आम एक लगे उड़ता, वाह। ए रे, यहाँ आओ। के मना कइले रहली, मत जाए कहूँ, मत जाए कहूँ। बगीचा में उड़त हईन, देखू। आवइ आज इनकर गोड़वा काटी थे ना। तोहार बहिन हईन, यही नाते कम बोली थे, हमार बिटिया होत ना, तो गोड़ काटी देइत, इतना जान ले। का दीदी? दीदी का तुम्हें मना किए रहे हैं कि कहूँ मत जाए, तो कहाँ वहाँ बगीचा में गइल रहलू है? कहाँ बगीचा में गई रहे? हम तो हवा बैठी रहे घरा में। घरा में बैठी रही, उड़त की आइन देखू, तोरी की नाईं है, झूठी है। लवंडा भई बे। कैसे बोलता है ना मैं? लवंडा होई जा, लवंडा। यहाँ दादी ना है, हमार सास है। कुछ समझ कर, तोर दिमागवा कहाँ गयल हो, हाँ? दिमकवा जब रहे तब न कतौ जाए। एकर दिमकवा है ही ऐसे एम्मन आई गे बाबा, एम्मन और एम्मन घुटना में, और तोहार यहीं से है ही कमरे में चला गवा बा। दुनो मिली पगलई है। अब हमार ठीक बा ने? हाँ, बढ़िया बा। ऐसे आपन मुँह जिन देखावा कर। गर्मी मरी। चाय, अगबई दूधवा काहे नाई बनाए? खाली दूधवा के तो बनाए है अम्मा। बलकई देबन कहीं रचिक उबाल आए, भल भलाई दे दे लबलबहा। हमरे बिटिया के नाई चाय केहू बनाई नाई सकत। हमार बिटिया जवन चाय बनाए ना कि हट जा, पिए वाले पिए। बियाहवे कइ दिहू दीदी के, यहीं बैठौले रहलो तू निक निक। फाटत त रहा तो नने का, पिरात त रही मार बिटिया, जई दिन रही डंका बाजत रहा रोज, डीजे बाजई। अपार भई रही तबई विदा कइ दे, तोन्हन के मारा कइ दे, तोन्हन धकस के मारा। हाँ। हमरे बिटिया पे रोज आरोप लगावत रहे छिनरपन के, जैसे तोर बहिनियन तई है वैसे ही समझत है। उनकर चाल बड़ा निक रहा है ना? हाँ, निका रहा। हाँ। जैसी प्यार करे सोसी हम बियाह कइ दे अपने बिटिया का, कवन गलत करे? ना, एकदम गलत ना कियो। कवन गैर बिरादर रही, जात बिरादर रहा, बियाह कइ दे है, खुशी से बा, विदेश लइ लइ घूमता, कट्टी पहिनाए पहिनाए, इतने हमार बिटिया खुश बा, और का चाहे? हाँ, दूसर के बिटिया अगर पहिने तो हैं, चाप लेल हऊ, हई लौकत, हऊ लौकत। जा, लेट होता ना, जा लवंडन में, अब भतार तार खड़ा बा, जा, जा चली जा। बुढ़िया बहुत बोलत है, मना कर डोरो दादी मर जा। बैठ, बैठ, यहीं बैठ। त ऐसे बोलबी हमरे सास के, अब तोहार हम खुदे दाब देब। एका विदा कइ दे, जाई। हम तो विदाई सिदाई दे, जाई अपने घरे। जात ही हम खेले ना, बैठे जात ही, काम करई, कपड़ा चपोतई। हाँ, जा। कपड़ा चपोत के धर दे। चौपत ने बढ़िया से। ऐसे देखत है ना जैसे गिद्ध। वो ऐसे बोले, छोट है। एका पहुँचाओ। घरे रहे कौनो जरूरत नाई ने। ऐसे ऐसे नची, नाम खराब करी और हाँ, सब कहे, "हाँ, इनकर आई रही है बतहू के बहिन।" अच्छा अम्मा, हमार बतिया ना बतौलू तू। ये बतावा, कहत रहली कि जैसे दीदी जैसे प्यार कीन ओसे बियाह कइ दिहू, अब बिरादर रहल है, आ गैर बिरादर रहत तब? तब ना करीत। तब मूड़ी काट के धई नहीं आई तो अपने बिटिया गौखा में। तब इतना छूट नाई देहे रहे हम अपने बिटिया कूड़े बिने, उ त हम जानत रहे। तबे कट्टी पहिन पहिन में घूमत हैं। तो का भा, बियाहे के बाद उछड़ा तो उछड़ाई दे। एउ बियाहे के बाद भतारे के संगे चाहे नंघई दौड़ाई, हमहू बोले नहीं जाब। अबई को बिटिया है, न सियान भई, न कुछ है, तनी बड़ी खाइन, अब वहीं टाइट टाइट पहिन कूड़ाई, ई शोभा देत है? बिहान से हमहू पहिनल करी अम्मा। हाँ, बिहान से नंगी होई जा की नाचे। नहीं, हम ऐसे कह के रहब, ऐसे ही रहे। हाँ। जा भीतर काम कर, इतना फुर्सत पर नाई है तोहसे बतिया। हमार भतरे वही लायक बा, नहीं तो हमहू पहिनित, सब पहिनत बा। भतरा के तो जिन कहू, मार बेटवा लाखों में एक बा। लाखों में का, करोड़ों में एक हन, तब मेहरी कैसे बना के धइले हैं। हमार बेटवा मम्मा बॉय है, जौन मम्मा कहीं वही सुने। पता गाड़ो, बिटिया के फोन लगाई त। हेलो, हाँ बेटा, कैसी हो? तुम्हारी मॉम ऐसे ही हमेशा अच्छी ही रहती है, वैसे ही है जैसी देखी थी। और बताओ, लंदन में कैसा चल रहा है? नहीं, भाभी तुम्हारी होगी, कहीं मर रही होगी। बेटा, कुछ भी काम कह दो भाभी को ना, तो भाभी की तुम्हारी जल जाती है। अरे, उसकी बहन आई है ना, छोटी वाली, हाँ, हमेशा उड़ती रहती है, सूट पहनना चाहिए तो जींस पहन पहन के पूरा टाइट टाइट घूमती है। ये लोग सोचते हैं ना कि मेरी बेटी जैसे बन जाएंगे, मेरी बेटी जैसा कोई हो सकता है? अब तुम बताओ, तुम्हारी फिगर इतनी बढ़िया है, तुम इतनी अच्छी हो, ये लोग नटुल्ली नटुल्ली तुम्हारा कंपेयर करेंगी? जब से बेटा तुम व्हाट्सएप पे स्टेटस लगाई हो, देख ली है ना, तब से मुझे ताना मारती हैं कि कट्टी पहनाती हो, कट्टी। कहाँ है मेरे दामाद जी? हाँ, अरे बहुत अच्छा दामाद मिले हैं, दिन रात तुम्हारा पैर दबाते हैं, मुझे बहुत अच्छा लगता है। बेटा तुम भी दबा दिया करो दामाद जी का पैर। हाँ, चलो खुश रहो, आराम से ऐश करो। कोई भी ज़रूरत हो बताना, तुम्हारी मम्मा अभी ज़िंदा है। अरे ये लोग की ऐसी तैसी, ये लोग क्या करेंगे? चलो ठीक है, घूमो। हमार बिटिया ना लाखों में एक बा। हमरे बिटिया के देख ले जइहीं तो सोलह जात जइहीं। भले हमार दमाद रची टकला बाटे तो ओसी क्या, पैसा त बा, भरा बा। बिटिया के हमरे बिछाए देत है नोटे के बेडशीट, सोवई उही पर रानी हमार। लड़कियाँ, इनहू से चाल सहूर होत त हमहू ऐसे ही रखित। इनकर से चाल सहूर बा? कपड़वा चौपट भई होवत हई, पानी ओनी पियावा भवानी, जा लइके आवा। अपने आप इनकर मन नाई होत कि अम्मा का आगे सटाए रही। बोलाए हईन बहिन, बिटिया हमार बोलाए होतिन, डोसा बनवत, ढोकला बनवत, डोसा बनवत, कन्नी क्या का बनई न उतई। विदेशी कुल रेसिपी बनवत है। एक कप चाय बनवे के है त 1 किलो चीनी परोस देहेस, ल पिए। सोचत हईन दुनो मिले सुगर धरे बा, और होई जाए, मर जाए बूढ़ा, ऐश करी। न लड़के लड़की होत न कुछ। अब होवइया बा, पता नहीं होए कि नाहीं। 5 महीने रुके, ओकरे बाद सपाट। हाँ, पिछवाड़े खड़ी है। और का होता? का होत रे? कुछ नहीं अम्मा। का करत है यहीं? उ मोबाइल हेरत है, तैं मोबाइल लेके बिजी है। बितिन्नी भरे के पिछवारे चली आई है मोबाइल लेके। उ हम देखत रहे कुछ। देखी, ई केकर फोनवा चालू बा? सहेली रहीन। सहेली रहीन? तू तो देखत रहू ना? सहेली फोन के रहन, कहिन का बाबू। अच्छा, चला तोहे आजइ छोड़ देई, चला। हाँ, चल। निकला। ए पतोहिया, कहाँ चलू? लतवा न खाबू ग बाई? अम्मा, सहेली रहे। ए पतोहिया, कहाँ तै पीछे से आवत है? अरे, कपड़ा डलले रहली, काली कपड़वा उतार ले। कहाँ तू यहाँ, कहाँ चिल्लात हो अम्मा? अरे अम्मा के माई, इनकर देखा का करत हइन, बताओ रे का करत रहे? दीदी, सहेली फोन आए रहा, कहाँ का बाबू, वही हम कहे आऊ। तू फोन लेके आए हो का? हाँ, या बा। सहेली से बतात हइन कि सहेला से बतियात हइन? ई तो हमार फोन, हम तो घर में खोजत रहली है के। सहेली से बतियात रहे। तू हमार नंबर सहेली के दिहू है? नहीं, वो फोन करे रहीन पे, हम नंबर केहू के नाहीं देहे है। तो हमार नंबरवा कैसे जान गई? बतावा, केसी बतियात रहे, अब बताओ अपने बहिनी से। हम तो आपन नंबर ना केहू के दिए रहे, कैसे वो बिना उनके दिए नंबर हमार चल गया उनके लगे? तोही कहत रहे चिन बोलावे, बोलाइ ले हऊ बहिनी के सम्हारे बिद्या। रोज कच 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 होत, नात नतेरुआ होए ही नातिन होए, त का होए, हमरे का बीते, वो क क क क करे। यही खातिर तुम्हें बलौले रहली है कि आए के बेइज्जती करवावा हमार। आज मान ल हम देखे, बिहान रान पड़ोसी देखी, कितना ताना मारी ही। चली आई हन बहिनी खिए नकुरा कटावई। कुल बहिन तोर ऐसे छिहतरी हइन। एक मिली आई रही लवंडा लैले बागी में जात रही, ई आई है मोबाइल लैले पिछवारे बतियाता। देख के उन्हें एक नंबर रहा खोल। नंबरवा डिलीट कर दिए बाय। डिलीट ना कर दे, हमें चालू रहा। कहाँ चालू रहा? डिलीट कर दे, कहाँ देखत? एका बिना त फर्चे में रहथिन। अब मुड़वा का खजुआती, ढील परल का? गरमाता, ढील पड़ा बा। गरमाता? ढेर गर्मी होई। का करे बोरा लादे हऊ? ठंडी के कपड़ा गर्मी में? चल तो नेखे सुटो दवाई दे। वाह, मुँह देखा, बहुत बढ़िया सिखाए हऊ। वाह, जहाँ जाऊ ऐसे बोलू, तहार ऐसे ऐसे कई का आरती उतार दे। सास न दे ना, फूक दे तो जरा जाबू। दीदी हो, हम न घरे अपने जाबै। छोड़ दे, आज काज पहुँचावा, हमें नहीं रखई बा। अरे हम अम्मा, जात कमवा हई। कैसे होई है? कमवा तेल ले जाई, का करब इनकल रख के? दीदी हो, उ ना एक लड़के पटाए रहे, उ फोन करे रहा। ई बता, तोरे लाज शरम ना रहि गया त ऐसे हमसे बतियावत है, और वो हमरे ससुरे आई के ऐसे तो फोन से बतियावत है, हमार ससुई का कही? तोके तनको बुद्धि उद्धि है कि ना? मान ले आज के ऊ देख ला है, बिहान कारी बगले के और देखी तो का कही हम? माई बाप कहाँ तोके लइके जइहें? एक जने आल रहनी तो ऐसे नाक कटाई के गई नी, तू आइलू तो ऐसे नाक कटा दा। तोहर लोगन के बलाई के हम गलती करीला। चल पहले माई से माफी मांग, अम्मा से, चल, चल। अभी वाई ना आए हैं, नकुरा कटाई धई ना आए हैं इन्हें। एक जनी आई रही, जुड़वाई गई, तब से नहीं कमी रहा, एउ चली आइन। अगवारे पछवारे कौन आता, कुछ ना छोड़त हइन। आज बतियात हइन, बिहान के केहू को लइके कोचे में लिया जाए, भाग पर आई जाए, तब इहे नाम करे हमार आई हइन। चल, माफी मांग अम्मा से, मांग माफी, पकड़ गोड़, माफी मांग। अम्मा, गलती होइ गया। गलती होइ गया? मुँह तो डैनिये की नाईं देखाता, ऐसे माफी मांग जात है। आजु कोई बतियाबे? नहीं। और देख लेहे तो देखे रहू। तोहार बहिन हइन, तू सहूर सिखावा। अगर हमरे हाथे में सौंप दे ना, दुई दिना में नहीं सही कइ देई, उल्टे हाथ हम मार मार गलवा लाल कइ देई। दूसरे के बिटिया हइन, अब का कही? बोले थे, चल अच्छा है यार, बैठो। बित्ती भरे खइने बतिया जाए हइन। उहे अम्मा सोचे। एक काम कर दुलहिन, हम कहब कि उचित राय है देब कि इनका घरे छोड़वाई दे। सम्हारे बिदा हम नौकरानी रख लेबै, 2000 ओका देब, उ चले। हमें ऐसन ना चाहे नकुरा कटावे वाली। न बिटिया बोलउबै, त नौकरानी एक धइ लेब, आए बर्तन सर्तन माजे, खाना पीना बनाए, और हमें ई ना चाहे, ई कुल हमें ना चाहे। इनका पठवा, भाई के अपने बोलावा, इनका लिया आई जाए। जाबी घरे? मैं उड़त होए, मैं जाबै करे? ये उड़े के नाई मिलता, मैं उड़त रही स्कूले जाए के बहाने। घरे जाबू, बोलाइ दी भैया के? हाँ। हाँ, काम करे खातिर बुलाए रहे तोके ने, कि आपन बेइज्जती करावे खातिर ससुरे में बुलाए रहे? दीदी, काम करब। अब का काम करबू? बुला देती भैया के, जा तू। अम्मा, मोबाइलिया। ले लूही मोबाइलिया बा। बोलाइ दे आज का जे नहीं पठवा। हेलो, हाँ भैया, ऐसा आए कि छोटके के लेके जा तो। कह दे अगली दे मिठाई भुलाई गए रहे, आज सनिचर ना आई हो, आज लेहे आई ही। अम्मा खातिर मिठाइया ले ले आया। अम्मा ही खइही, तू न खाबू? बोली मारत हू। हाँ, नाहीं, आज सनिचर ना, आज बंद ना होई कुल। हाँ, ठीक है, लेके आओ, आके लेके जा। जा, बोरिया बिस्तरा अपन रेडी कर। भैया लिए जो भीतर। भैया आवत हन, चला, उठा। बाहर ना जाए, चला। चला भीतर। संभार के अगवा दो, लेकिन खाली बेइज्जती करावा।